अरे हे भौजी, हे भौजी, रुके रहो, रुके रहो, तनी भर सुन लियो। ये दादा, मंगरू का कहत है? आओ, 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 खड़ी है, सुन ली तोहार तब जाई। अरे जीजी, हम कुल जान गए, वह जौन बियाहवा तय होत है, लड़की वड़की देखे कहीं और का। ए हाँ रे। का रे बाऊ मंगरुआ, कुछ बिसियस है का, दौड़ल लाए है? हाँ, हाँ, बुढ़िया माई, गोड़ धरी था, पालागी। कहाँ गोड़ धरे? खाली पालागी दुर्वस करत है। लेव हथवा जोड़ के पालागी कहिहन, पालागी बड़की माई। बड़ा मुरहा है, जिया सुखी रहा। चलो झट्टे सेती सब तैयार हो। ई का दादा चक्यम, हमरे लोग तो जात रहन गोबर भरे। कहाँ बाऊ, कहाँ ले जात हो सबका? बुढ़िया माई, जानी का अनजान बनत हू, गाँव भर मा हल्ला है, तू जानी नहीं पायू। अरे लड़की देखा चले क है, और भौजी ओजी का लई जाइब जरूरी है। देखो नरदहवा के कितना बढ़िया बियाह कराई दी, कितनी गायक कलाकार मेहरारू से ओकर बियाह भय। भौजी ओजी का लइके जाब तो हमरो बढ़िया पटरी आइ दीहैं। अरे बुढ़िया माई, एकदम यह बड़की भौजी घत गोल मटोल मेहरारू हम्मे मिलती बाय। लई जा रे बाऊ, लई जा, इनके लोग का हम बूढ़ मनई कहाँ पूछबे, कहाँ लइके जाबे। नाही, तो सही कहती बूढ़ा माई, जवान जवान लोग का चलई दियो, तू बादी मा चल्यो। क्यों बूढ़ा, जान पर अपना जवान है। अरे हमसे तो जवान है। दखिनहो का लइ लो, सभे चलो, और निरहू भैया का हम हेर के तैयार कराई लीत है। भौजी लोग जानत ही देर ना करो, अपन गाँव कौन मेर है पता है, भाजी पारे वाले सारन के वरा नाई है। हाँ बाऊ, फुरा कहो। ये बूढ़ा, तू गोबरा भरी लियो, और जाई दखिनहिया के बोलाई ली, हमहू ललका सभे चली जाई। हाँ दादा, नाई तो केउ भाजी वाजी पार दिए, तो हाँ ये कहिए मंगरू भैया कि भौजी तोहरे लोग अपन काम निपटावे लाग रही, देर कई दे रही। नाही दादा, ओकर बियाह हो जाए, उहे बड़ी बात है, बंस बरखा वहू के चली जाए। जाओ, जाओ, कहे वाला काम ना रखो। हाँ तो भौजी हम जात हई, जल्दी से तैयार हो सभे। तोहरे लोग तनी जल्दी करो, हम निरहू भैया के हेरित है। का नहीं हेरे का भैया, खेतवा में गोहूँ सींचे गा है, मशीनिया खराब होई गा है, जा वहीं मिल जइहैं, जाओ। ठीक है, ठीक है भौजी, जल्दी करो सब। गजब। अरे दादा, ऐसो अपने गाँव में जितना अददहा बियाह रहा, कुलिन के जान परत होई जाए, 1 करोड़ नाई बची है। सही कहे ललकी। जाओ, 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 तोहरे लोग तैयारी बनाई लियो, नहीं बाद में यह कही मंगरुआ कि तोहरे लोग के नाते बिगड़ गए रहा। ए हाँ दादा, बड़ा वैसन मनई है, पहुँचब जरूरी है इनके कामे में। चलो जीजी, सही कहू। चली था भैया लोग, बहिनी लोग, और चले से पहले एक टोक आप लोग का बताई दियत हई कि हमार एक ठो और चैनल है, जौने का नाम है RK cartoon video. RK cartoon video पर ई कहानी रोज चली, जौन आज लड़किया देखे जाइत है। यह लड़किया का कहानी हमरे दूसर के चैनलवा RK cartoon video पर देखाई जाई, ये पहर नाई, ये पहर तो कोयला दाई आई है हमरे लोग के साथे। बहुत जने नवा सब्सक्राइबर I गा है, जेका हमरे दूसर के चैनल के पता नाई है, तो आज बताई दिहन। हाँ, हमार पुरान सब्सक्राइबर लोग हमरे लोग के चैनल जानत हैं। चलो हो जीजी, देर ना करो, बताई दिहु। चलो, चलो। लाओ, हम्मे दे कठरो, हम गोबरा भर ली। है धई दिहन अम्मा नीचे मा। चलो हो ललका। आओ जीजी, चली था। ये सब फिर एक लड़की देखे जाई था। मोटकी खाली घूमे के पाए जा, देखो कितना खुश होई गए। वह लपकली जाती हैं। आप लड़किया का आजी लागो का? नाही, नाही, हम लड़किया का आजी नाई होई, बलुक लड़किया का महतारी होई। ई बिटियावा हमार बुढ़ौती मा भय रही। तब बूढ़े लगे बियाह तय करत ही, कहो जीजी। अरे चुप रहो, चुप रहो, दखिनहिया ना सुन ली है। कहो निरहू बाऊ, लड़किया तो बड़ी सुंदर बा, गोरहर गोरहर गाल है, गुलाबी गुलाबी। अरे शिकार टूटा बिलारी भागी हो मंगरू, बड़ा भागदार रहो मर्दवा। कहो लड़किया का अम्मा, तहार लड़किया तो एकदम लागत ही जैसा सहियर के बिटिया। हाँ, हाँ, सहियरा मा रहत रही, दिल्ली मा, दिल्ली मा रहत रही हमरे भाई लगे। ये हर साल भर से गउँवे मा हई यही। का नाव है बिटिया तहार? हमार नाव है बुलबुली। का कहत ही झिनकुआ का बप्पा? गुलगुली? ये नास भई बहिरी, बुलबुली कहत ही, बुलबुली। अरे गउँवा का बदल जाई हुलिया हो, हुलिया हो, जब जाई बुलबुलिया। हम नाई समझी थे हमें में से कौन लड़कवा हुआ जेसे हमार बियाहवा तय होई। अब्बा बतावा जात है कौन हो लड़कवा। बरवा वरवा तो एकदम मह से गोल का कटाए है शहर के बिटिया घत। पढ़े लिखे हो बिटिया? नहीं, खाली बरवा कटाए का स्मार्ट बनी है, पढ़े लिखे नाई है। लेकिन तो चाहे जौन हो झिनकुआ क अम्मा, ऐसन गोल मटोल टमाटर यस चेहरा है, फुरा जैसे तार बहिन छोट लागत ही। हाँ, मंगरू बाऊ सही कहे रहे कि भौजी एकदम तोहरे घत ही। यही नाते भैया लोग कड़ी उमर पर बियाह करे के चाही, देखो सुंदर मेहरारू मिलेली। अरे मर्दवा सामी, यही नाते तो हम बैठा रहन, आज तक अपन बियाह नहीं करत रहन कि कड़ी उमर मा करबे तो सुंदर मिली। ये नाई जानते हो मंगरू, अरे बहुत जने कड़ी उमर मा सुंदर मेहरारू पा है हो, लेकिन बहुत जने तो बिलाए जाले, बियाहवे न होत। हे बाऊ, तो देखो हम बिलाए ना पाई, बियाह पटरिवाए दियो हमार। अरे अच्छा चुप रहो, बातचीत करे दियो ना। तो ई लड़किया का बाप नाई देखात है? लड़किया का बप्पा बम्बई मा रहत है। का किहा जाए, जब बुढ़ौती मा बिटिया होई गए, तो उन्हें दिल्ली बम्बई भागे के परी कि नाई, कहाँ से हाथ पियर कइहैं, कैसे बियाह गौन होत? अम्मा रे, पहिले ई बता कौन हो लड़कवा जौने से हमार बियाहवा होई? चुप रहो रे बुलबुलिया, लड़का नाई हुआ, मर्द हुआ मनई। बपई अम्मा तो ऐसन बोलत ही कहूँ हम ओछड़वा ना हुए। पूछ लिहा जा आप लोग जौन कुछ और पूछे को लड़किया से हमरे। यह पूछे का कुल मिलाए जुलाए के कि आपके बिटियवा का हम पसंद है कि नहीं, पूछो तनी। आहि रे दादा, ई बुढ़वा से हमार बियाह करइबे रे अम्मा? हाय रे बपई। चुप रिया, तोर दिमाग खराब है। महतारी होई, जहाँ बियाह तहाँ जाबे। के कहे रहा तोका कि बुढ़ौती में ते हमरे पैदा होई जा? अब जहाँ भेजी था तहाँ जाए के परी। अम्मा रे, कम से कम ई पूछ ले मनैया कै साल का है, लड़िकवा कै साल का होई? बताओ मंगरू, कै साल का हो? अरे मर्दवा सामी, तू ही बताई दियो हमार। काहे बियाह करत हो तो नाई शर्मात हो, उमर बतात शर्मात हो, बताओ। कुल मिलाए जुलाए के 50 साल, और कुल मिलाए जुलाए के तहर बिटियवा कै साल का ही? चलो कौनो बात नाई है, 50 साल का हो तो ठीक है, 100 साल का नाई ना हो, 50 साल चली जाई। कुल मिलाए जुलाए के लड़किया के नाई बताओ थी, पूछन है। लड़किया 23 साल का ही, 23 साल। मार लइ गन 200 लोग। हम नाई करब, बूढ़ हैं। ए हे हे, तहार अकिल लागत है ठिकाने नाई है। साल भर गयू दिल्ली, कहवा खाए आयू। मने हम तुहें बूढ़ देखात है कहो, मोछिया देखो हमार कितना करिया है। ये निरहू, भौजी ओजी से कह दो कुछ कहाँ है, करवा दो मर्दे, नाई ललकी कुल धना पाए जाई हमार। ठीक है, ठीक है, कही था। ए मोटकी, कौनो तिड़गिम्मा लगाए के फंसाई ले बियाहवा, नाई तो मंगरू कहा था पूरा धना ललकी का होई जाई। ठीक है दादा, सही कहा था, हमरे लोग का एको बीघा नाई देवे के तैयार रहे, सारा वह ललकी पाई जाई। हाँ तो करवाए दो मंगरुओ सारे का वंश बरखा चली जाए। चुप रहो कही था। ए दखिनहिया, ऐसन कुछ लगाओ बझाओ कि बियाहवा तय होई जाए, जाने, नहीं तो ललकी पूरा धना पाई जाई। देख मंगरुआ हमरे लोग का एको बीघा देवे के तैयार नाई रहा। ए हाँ, फुरे जीजी बैठे काम नाई चली। हाँ तो झूठ फुर बड़ाई करो। अरे हे बिटिया, उमर ज्यादा नाई है, देखती नाई उनका मोछिया कितना करिया है, और गाले पहिया झुर्री नाई परा है, खैहस का मारा है, ब्याह गौन नाई भरा है, रोटी नाई के बनवैया रहा, तो कैसे रहता है? तो ई काहे मुड़े पर पगड़ी बांधे है, जान परे जैसे किसान साहूकार? अरे हम किसान यूनियन का अध्यक्ष होई। हाँ बताओ, मने अध्यक्ष का मेहरारू बन जाबू बच्चा? अरे हम होई तोरे जगही पर ना तो तुरंत कई लीत। अध्यक्ष के मेहरारू बने कहाँ मिले? ए बुलबुलिया, अरे कैले अध्यक्ष के मेहरारू बन जाबे। अरे जैसन बिटियावा का मन कहे तैसन चलाई दियो, काहे तू बोला करेलू बूढ़ा माई? ए दखिनहिया, अरे ओका ललकी का समझाई दे, उल्टा बोले लागी। अब यह कहिया मंगरू कि हमरे बियाह में भाजी पारे बैठी ही ललका। डेरवा ललकी, डेरवा, नहीं बिगड़ जाई कुल। अरे हे ललका जिज्जी, अरे जनाए मान ना हो, यह कहिया मंगरू कि ललका का बड़ा बेकार लागत रहा, हमार धन लेवा चाहत रही, भाजी पारत रही हमरे बियाहवा मा। सन्ना बोलो। हे हाँ रे दखिनहिया, सही कहत है। बाद मा यह कहिया कि हमरे बियाह में भाजी पारे गए रही कि बिटियावा का अपने मन का चला दे, तू का बोलत हियो? सही कहे। अरे दादा, तो जाने रहा, जानी जानी ना गड़बड़ाओ, नहीं तो तोहरे ऊपर कलंक लागी। कही दिहन बड़की जिज्जी। हाँ, नीक करे, ललका बड़ी होशियार बनत रही अपने आप का। हाँ जिज्जी, डरवा दिहल गए, ठीक है। या मोटकी, तनी कम खुसुर पुसुर करी, केहू बहिर नाई है, आँख नाई केहू फुटा है कि सब आन्हर बैठा है, सबका नजर तोहरे लोग के ऊपर है। अच्छा दादा, नाई जानत रहन। लड़किया सिलाई कढ़ाई आपके जानत ही, खाना पानी अच्छे से बनाई लेती? कुल, कुल, कुल गुण ढंग है, को नाई बाकी है। अरे गावे बजावे मा? उहू बजाहू मा बड़ी तेजी बाय। अरे हमरे घर मा ऐसो पतवा है आए बाय, खूब गाना गावती बाय। हाँ, और एक रोज का नैहरे डोली गही मन नाय लागत है केहू का। सह पतवा चाही। देख रे बुलबुलिया, तहूँ कह लेबे तो तोरवा से सब जनी बड़ाई करिहैं। जो तो नाई करबे, तब की 100 साल के बूढ़े लगे तय कह दिया। कैले कैले बड़ा खेत बारी है। ठीक है रे अम्मा, जब धाना है तो कह लीत है। हाँ। अच्छा पूछो लड़किया से कि हम आपके लड़की के पसंद है? का रे बुलबुलिया, लड़कवा पसंद है? लड़कवा ना कहो अम्मा, मनैया कहो। हे लड़की, तुहा हम पसंद है? हाँ, बताई दो लड़का तुहा पसंद है कि नहीं? पसंद है, भीतर एक मार तो है जरूर जाना। अरे बाबू लड़का राम, हमार बिटिया तुहा पसंद बा? बिटियावा तो कह दीस कि तू पसंद हव। और का, बिटियावा तो तहार हमा पसंद ही। अरे लड़की लड़का राजी तो का करिएगा काजी। और बताओ हो बूढ़ा माई, लेन देन मा काव काव देबू लेबू दर दहेज? जवन जवन आटी जुरी बाव कुल दिया बाय। बिटिया दैन दीत है। जवन तहार मना हुई तवन दिहो, बिटियावा मिले तहार हम्मा। लड़का तो बड़ा ठीक है, कहा था जवन मना हुई तवन दिहो। हाँ, लड़का तो सोचत है बियाह होई जा करे दखिनहिया। चले दे जीजी, अध्यक्ष बहू नाई कहा जाई, मंगरू बहू कहा जाई ना। हाँ रे। लड़की फिर खुसुर पुसुर करे। भुलाए गए भला भाई। अरे बूढ़ा माता जी, कहा जा बिटियावा कुछ गाय बजा के सुनाई दे। हमरे घर मा बड़ी गवैया गवैया पतोह है सो उतरत ही। सुनाई दे रे बहिनी बुलबुलिया। हे मैं का करूँ राम, मुझे बुढ़ा मिल गया, हू बुढ़ा मिल गया, पू बुढ़ा मिल गया। ई कवन गाना हुआ बाऊ, हू पू? अरे चुप रहो मर्दे, नवे फैशन का गाना हुआ। कुछ दूसर सुनाओ तू, तहारी गाना ठीक नाई है। ये दादा, जरा पर नमक छिड़क दीस मंगरू के। ऐसा चाहत रहा। मंगरुआ बेराम बा, बड़ा बुरा हाल बा, सबसे बताई दिहा मंगरुआ बेराम बा। अरे ई कौन गाना तू गाय दिहू? भत्तर के, एको गाना अपने मन के या नाई गावे देत अम्मा, कौन मेरा है? तब मने हमारा नाव ले लगैबू? किया? हम नाई जानत रहन तहार नाव मंगरू है। हम तो गाना गावत रहन। जाओ यूट्यूब मा सर्च कर लियो, ई गाना यूट्यूब मा आवत है, मंगरुआ बेराम बा। हे जिज्जी, खूब गठी कोइले मॉडल बा। अरे कौनो दखिनहिया ना ले दहला होइ जाई रे, मजा आ जाई अपने घर मा। कराओ, कराओ ये बियाह। चलो अच्छा, छोड़ो कुल बात। ई बताओ बच्चा, बिटिया, कि तोहरे मन मा अगर कौनो मलाल हो तो आजे कहि दो, बियाह के बाद कौनो अरहन ना दियो हमरे लोग से, काहे से हमरे लोग घर ही में कि भाई पटीदार होई, बाद मा हमरे लोग के ऊपर कौनो कुछ अपजस ना लगायो। ई काव कहे लागेउ निरहू? काहे, तू बड़ा होशियार हो? हमरे लोग पटीदार होई, बाद मा अइसन काम नाहीं करो कि मार दे खोपड़ी फूट जाए हमरे लोग का। ए बुलबुलिया, तैं कहि दे हम्मा सब नीक लागत हौ। कहो, अगर वह हम्मा सुखी रखिहैं, खाए पिए कमी ना रखिहैं, टहरइहैं घुमइहैं नवा नवा शहर मा बढ़िया बढ़िया जगह लइ जाए के, तब तो जानो कि घरा भर नीक हौ। अरे ऐसा कैसे होए, कौन से है? घरा भर तुहे थोरो ना खवइहैं, पियइहैं, घुमइहैं, टहरइहैं। काहे वही मई मेर जोड़ दिहू? ये अम्मा, धना वना बाहे रे? तब और का, यही मारा तो उमरदार बूढ़े पर तोर ब्याह करी था, धना बहुत है। अरे ई लड़कवन ननियरो आपन धन वन पाए बाय। ये अम्मा, तब तो नेवसहा ब्याह हुए रे। हाँ, ही ना ते कराई था बूढ़े। अब ठीक है रे अम्मा। एक ठू और सुनाए दो गनवा कौनो बढ़िया। रुक जा भी, चुप रहो, हमार कहूँ से फोन आवत है। हेलो, हेलो, हाँ, अरे यह लड़की देखाई होत है, लड़के वाले यहाँ हमें देखा है। हाँ, रखो। आय, अरे तो का भाई? आय, का का कहे? याद रखो, जहिया से कुंवार रहलियो, सदिया से पहले हमार रहलियो। अच्छा ठीक है, बादी मा बतुआए हो। काव गावे लाग्यो? लड़के वाले देखा हैं, तय होए दे बियहवा। ठीक है, रखो, बादी मा तोहसे बतुआ। हाँ, बादी मा। काटो, हाँ, काटो। आय, ई तो दाल मा काला देखात है। बिटिया का तोहरे तो केहू से सेटिंग है। केहू से नाई सेटिंग है, तुहसे होई तो तुहसे सेटिंग है। उ तो बेचारा फोन करे रहा कि याद रखो जहिया कुंवार रहलियो, पियावा से पहिले हमार रहलियो। अब एतना ना केहू सुनावे, आखिर तेकरे हाथ मा नाई आयन, जब तोहरे हाथ मा आई गयन, तो गनवे सुना के मना बुझाई लेत है, का करे बेचारी। ए दादा, गजब गठा बुढ़ऊ मंगरू का है। सरऊ बहुत निहाल रहे कि कुंवार पाइत है। अवई हो मंगरू। हाय जो हम तब्बो करब, चाहे 10 यार रहा होइहैं इनके तो का, मेहररुआ तो हमरे बनी ना। सारे। सुनिए दखिनहिया। हाँ दादा। हाँ, हाँ, लड़का राम सही कह, सही कह, हुए तो तुही से है। तो जब लड़कवा का लड़किया पसंद ही बा तो जानो बियाह तय है। लेकिन ई बात है, अपने यार दोस्त से कह दियो कि बियाह के बाद सरऊ लोग फोन ना करिहैं। नाही, केहू नहीं करिहैं, सबका डांट दिया। अरे दादा, कै जने हैं? ये मोटकी तब्बा तो बुढ़िया बूढ़े करत बा हेर के एकर। हाँ, बना, बना, तब बना। ऐसे नीक तो कोइली बाय। हाँ, बेचारी खाली नर धावे के मुँह आथी। का हो मंगरू बाऊ, कुल जान लिहो तब्बो करबो? हाँ, तब और का करब तो, तहार का जात है, तू हो पटीदार, उठावे कट्टी बैठा हो लागत है। जब मर्दे तू निहायत मनई हो, करते हो नहीं हम्मा का, मने हम का करत हर उठाई हो? ए चुप रहो झिनकुआ का पप्पा, यहाँ ना लड़ो, घरे चल के लड़ो। हाँ तो एका जान लियो मोटका, गड़रियर के पित्त मारी पे बैठा है, नहीं नहीं सार का बैठा कहीं पटक दी मोछड़ऊ का। जो कुछ ना बोला, भाग के चलो, कैसे तय हुआ इनका। अरे जीजी अपने घाई है, देखियो मंगरू, मैं तो कही थे झिनकुआ के पप्पा से कि चुपाई मारे रहो, पटीदारी की बात हुआ। हम मंगरुआ ये कही इनके लोग के बेकार लागत है। ठीक है बूढ़ा माई, अब जान लो बियाह तय बाय, जब लड़का का तहार लड़की पसंद ही तो वह करें बियाह, ठीक है? हमरे लोग खाली आ रहे लड़की देखे, देख लिहन। अब फोन नंबर ले लियो और अपन तय तुआम वही से किहा करो, जौन कुछ लेन देन का बातचीत करे खोई नहीं दुल्हा राम से। सरऊ बुढ़ऊ। हाँ, हमार फोन नंबर ले लियो, हमसे डायरेक्ट बात किहो, पटीदारन से नाई। पना तो नाई कुछ गा बजा के सुनायो, हम ही खाली सुने है। सुनाई तो, सुनाई तो, हमें कहाँ हम पीछे रहबै। तू ही का दुल्हन बनाइब हम, चाहे कुंवारे मर जाइब हम। ये बुलबुलिया, वही कोठरिया में बड़के बक्सवा पर तीन ठौरा साड़ी धरा है, जा लइया सड़िया और तीनों जनी का साड़ी दे के गोड़ धइले, देख देखौआ होई गए। गठाए लई गन।